हेलो दोस्तों, हमरे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम बनावत ही सहिया की रेसिपी। आप ओका पतौड़ा भी कह सकत ही। जेकरे लिए सबसे पहले हम 2 कप उड़द के दाल, 1 कप मटर के दाल या चना के दाल भिगो के पीस के रख ले ही। पत्ता का हम अरुई के काट के रख ले ही। अब दाल के ऊपर कुछ सामग्री ऐड करब, ओका देख लेते ही। सबसे पहले अजवाइन ऐड करब। अजवाइन हम 2 चम्मच ऐड करब, 1 चम्मच जीरा ऐड करब, आधा चम्मच हल्दी ऐड करब, 1 चम्मच सब्जी मसाला ऐड करब, आधा चम्मच हींग ऐड करब। दाल कौनो भी चीज़ हो तो हींग जरूरी होत है। लाल मिर्च पाउडर कश्मीरी ओका ऐड कइ दे ही। इधर हम खटाई तीन चार ठे ले ही, ओका भिगोए के रख ले ही। आपके पास खटाई ना हो तो अमचूर पाउडर भी ले सकत ही 2 चम्मच। खटाई कंपलसरी है ए लिए, ना तो नींबू भी ले सकत ही, नींबू का रस का प्रयोग कर सकत ही। ई रेसिपी बहुत ही टेस्टी बनत है, आप एक घर पे ट्राई करिए तो बहुत ही अच्छा लागे। हम खटाई के भिगोए दे रहे हैं और ऊपर वाले छिलका के निकाल के जौन दाल वाला मटेरियल रहा, एमा हमरे पास नींबू नहीं रहा, नहीं तो नींबू के रस का भी हम यूज कर सकत रहे। अब दाल वाले में ऊपर की छिलका के निकाल के ओमा ऐड कर देब और खटाई के पानी हम एमा रहे देबे, बाद में यूज करबे। खटाई के छिलका के हम निकाल ले ही और ई दाल वाले इसमें डाल दे ही। एमा हम नमक डाल देब स्वाद के अनुसार और सब चीज़ का मिलाए लेबे हाथ से। अच्छी तरह मिलाए के बाद हम कढ़ाई में तेल गरम करे के लिए रख देते ही गैस पे। जब तक गरम होता तब तक एक अच्छी तरह मिला ले। तेल हमारे गरम हो चुका है। अब हम छोटे छोटे पानी हाथे में लगाए के छोटा छोटा पार्ट लेके, छोटे छोटे भाग लेके और एक चाहे गोल शेप में चाहे लंबे शेप में, कोनो भी शेप में बनावा चाहे ओका बना सकत ही। जैसे हम बरा बनावा जात है वही तरह शेप बनाए के ओमा बीच में छेद करके जिससे अच्छी तरह पक जाए और एका उलट पलट के थोड़ा सा कम पका रहे तबे निकाले का, एकदम हमका लाल लाल नहीं करे का है। आधा पकाए के लगभग 50-60 परसेंट कुक करके तो एका बाहर निकाल ले का है। फिर पानी में बाद में पकउबे। हम मसाला वाला सहिड़ा बनावत ही और सूखा सहिड़ा भी लाल लाल पकाए के तो ओकर निकाल के सूखा सहिड़ा भी बनाए सकत है। देख सकत ही, यही तरह हम एकर निकाल लेते ही। अबे ई आधे भा है, अबे कुरकुरा नहीं भा है, तबे एकर निकाल ले का है। निकाले के बाद हम एकर अलग साइड में रख देबे और दूसर ही तरह फ्राई कर लेबे। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब जरूर कर लेइहैं, बेल आइकन का दबाए दीहैं, जैसे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। और सहिड़ा की रेसिपी इस तरह बनाए के खाइए तो आपका बहुत ही स्वादिष्ट लागे। आधे सहिड़ा का हम एकदम लाल लाल तले ही और आधे सहिड़ा का हम थोड़ा सा कम पका तले ही। देख सकत ही दोनों के कलर, एक येलो दिखत है, एक रेड दिखत है। ई वैसन खा सकत है और येलो वाले का बे हम बनउबे कढ़ी। सबसे पहले तेल गरम कर ले, ओमा हींग, अजवाइन, जीरा और हरी मिर्ची डाल के तल लेबे। एका थोड़ा होई जाए देबे, पक जाए देबे, तब फिर हम एमा मसाला ऐड करब। सबसे पहले थोड़ा सा पानी ऐड कर दे, पानी ये डाल देते जिससे मसाला हमारा जले ना। हल्दी पाउडर ऐड कर देबे। अब हम 1 चम्मच सब्जी मसाला और 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च ऐड कर देबे, चलाए देबे और चलावत हुए एका अच्छी तरह पकाए लेबे। जब थोड़ा मसाला पक जाए तो खटाई वाला पानी हम एमा ऐड कर देबे। अगर आप लहसुन खात ही तो तड़के में लहसुन का भी प्रयोग कर सकत ही। मसाला पक गा है, एमा खटाई वाला पानी ऐड कर देते ही और इहू का भी पकाए लेते ही। लगभग 2-3 मिनट तक बॉयल होए के बाद देख सकत ही मसाला कैसे हो गया है। अब एमा और पानी ऐड कर दे, लगभग 1 लीटर पानी ऐड करब, काहे कि एमा अबे हम जौन सहिड़ा बनाए के रखी है ओका पकावे का है। पानी अच्छी तरह बॉयल होए के बाद ही एमा हम सहिड़ा ऐड करब। स्वाद अनुसार नमक ऐड कर देबे। नमक ऐड करे के बाद बॉयल आवे देबे। देखत हैं बॉयल आवत है। अब एमा हम जौन पकौड़ी बनाए बनाए येलो कलर के रखे रहे, पीली वाली, ओका ऐड कर देबे। लगभग 5 मिनट तक धीमी से मीडियम आंच पे एका पकाए दे। ओकरे बाद गैस का बंद कर दीहैं। जब गैस का बंद कर सकत थी तब देखा कि कैसे एके हो गया है टेक्सचर और कलर बहुत ही स्वादिष्ट बनत है। ऊपर से धनिया पत्ता डाल के सर्व करें। वीडियो में अच्छा लगे तो सब्सक्राइब कर लीहैं, बेल आइकन का दबा दीहैं। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।